पंडित जी, राम, राम। अब तो इन्हें का सुनाओ कथा, हम चलित बाटे। का ठीक है, हमार टाइम होइगा बाटे और हम रुक ना सकी, ठीक बा? 5 बज गए? हाँ, 5 बज गए। ए, पकड़ो, देखा ना। और ये का पकड़ो, मुड़ी। अब चली तहन। अरे, अरे पंडित जी, सात दाईं लीपे हैं, सगरो मेहनत खराब हो जाए, कथा सुना दो बस। असल बात, काल हउवे, 5 बजे के पहिले हो। एनहू यही गावत हैं, एनहू यही गावत हैं। जौन सारे अबहीं तक सब छिनरी बुजरी गावत रहे, ओनहू सब राम के भजन गावे लागे। चलो, कम से कम सद्बुद्धि है, भले ट्रेंडिंग के ताईं गावत हैं कि हमहू सफल होइ जाई। हे, सुनत हो? प्राण प्रतिष्ठा के बाद घर में पूजा रखेन राम जी के। तू जाओ, पंडित जी का बुलाए लाओ और हम पतोहिया से कहि दी थे, वो गाँव के मेहरवन का बुलाए लावे और हम घर पोत ली। और ए महाराज, तुसे यक बारंबार विनती है, आज तू ना पी के आयो, हम तोहरे हाथ जोड़ित हन, गोड़े गिरित हन, पर आज ना पी के आयो। चाहे तू कल हमसे 70 की बजाय 140 ले लिहो, चखना के 20 रुपए अलग से ले लिहो, पर आज ना पी के आयो, आज घर में पूजा है। तो का तुमका हम चूतिया पागल दिखाई पड़ी थे? हाँ। सही में दिखाई पड़ी थे? अरे नाही, तू तो हमार परमेश्वर हो। हाँ, तो यस कहो ना, जाइत बा बुला के लेके आए पंडित का, हमहू जाए बा, हमरे यहाँ कथा बाटे। ठीक। हाँ। अरे जल्दी जाओ। दुल्हन, ओ दुल्हन, वो अरे भैया, ओहो। दुल्हन, ए दुल्हन, सुनबू? का बा? अरे राम रे, अरे छोड़ हमें छोड़, आज सबही मिलके हमका मारे पे लागा है। सब काम करे जाए कि आज घर पे हम, और सबही हमका मार डाले। और सुनो एक बात, जाओ गाँव में सबसे कहि दो कि घरे कथा है, समझो? ठीक है अम्मा, जाओ तू नहा लियो। हाँ, नहीं, मैं तो वही है। सबेरे से तीन दाईं इका लीप चुके हैं, पर केहू ना केहू इके ऊपर से चल के सब अपवित्र कइ देत है। अब एक दाईं और लीप दी बस। अरे हमरे खोपड़ी पर से चले जाए का रहा है। जतरी दाईं लीपी थे, उतरे दाईं सब यहाँ जाए चल देत हो। चिल्लाओ ना, हम वापस चला जाइत बा। बड़के हियाँ आओ तू, हियाँ आओ पहिले, हियाँ आओ। कौनो काम दिया रहा करे हो? आए? हाँ, गए पंडित से बताया। अपने मेर कौनो पियक्कड़ पंडित का तो नहीं बताए हो? अरे महारानी, हम यस वस केहू के नहीं बताई, ठीक बाटे? और हम उधर से जाए सकी थे? उधर से जाओ, अगर अब ई पे कदम रख्यो, हमसे बुरा केहू ना होए, पकड़ टंगरिया चीर देब तोहार। हरदम गुस्सा में रहत तू। हे राम जी, माफ करो, आज अपशब्द निकलता है, पर हमरे घर वाले नहीं सहे। फिर से लीपी अभी का हम। अब की चौथी दाईं लीपी थी है, अब की अगर केहू गुजरा ना, तो ओके हम टांग तोड़ के रख देबे। होए, ये देखो, यही जगह सबका मिलत है आवे जाए तई। दुल्हन, ए दुल्हन, बाहर आओ तू। दुल्हन। हाँ अम्मा, काहे चिल्लात? हम सबके खों के आए ना, और हम एक बात बोली, यहीं पे लेट जाए सब घर वाले, हम इनका काट के आओ जाओ। जब से सुबह से हमका गिराए हुआ है बस ही। अब उठाइए। दवा है ना। और ये बताओ, का मोहल्लन वाला का क्या हो? हाँ अम्मा, सबका कह आई हन, खाली मिथिला काकी नहीं रही घर पे, तो उनके बिटिया का कह के चली आई हन। ठीक। हाँ। हे, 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 हियाँ आओ, इधर आओ तू। ई रस्ता हम ना जाओ, सबेरे से चार दाईं लीपे हन। तू तोहार बुढ़ऊ सबही इधरे से जात है, किनारे से जाओ चुप्पे घर के अंदर, समझो? उधर से जाई? उधरन से जाओ। हाँ, ठीक, जाई। बोली देखो, अब पांचवी बार हम एक लीपी। अरे झलक दिखला जा, झलक दिखला जा, एक बार आ जा, झलक दिखला जा, एक बार आ जा, झलक दिखला जा, अम्मा, झलक दिखला जा, भौजी, एक बार आ जा, एक बार आ जा। अम्मा, अम्मा, कुछ दे दिया, आग लाग रही, सब मर गए मोर अम्मा, सब बच्चे हमारे सड़क पर ऐसे नंगे जा रहे, चड्डी पहन के, खाए पिए कुछ भी नहीं ना अम्मा। फिर चाउर दे दियो, दाल दे दियो, आलू दे दियो, लहसुन दे दियो, प्याज दे दियो, तेल दे दियो, घी दे दियो, नमक दे दियो अम्मा, ज्यादा कुछ नहीं माँगे थे अम्मा। अरे झलक दिखला जा, एक बार आजा। अरे आपन घर जायदाद तोहरे नाम कइ दी, बैंक में जितना पैसा है सब तूका दइ दी। और ई बताओ, हे जगह तू ईमा कैसे आयो? आय? यहाँ कैसे खड़े हुए हो तू? आय? हे अम्मा, नहीं देती हूँ। भगवान से हम रिक्वेस्ट करबे, तुम्हें जल्दी ऊपर बुला लिए, वो स्वर्ग में स्थान दे अम्मा तुम्हें। अरे झलक दिखला जा। हज्जा कटो, पहिले एक बात बताओ, हम एक घंटा से यहाँ लीपित है, तू यहाँ मन कैसे खड़े होइ गयो, आय? कहाँ अम्मा? कहाँ खड़ा? अरे हम तो ऐसे मारो खड़ा अनवरी अम्मा। और कहाँ खड़ा हुए तो रस के घरे मारे ना खड़ा होते, कहाँ खड़ा हुआ अम्मा? दुलहिन, ए दुलहिन, ई भिखारी हैजा काटे के कुछ ले आओ। अरे, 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 हाय रे ददाई रे। ई का होत बा महारानी? हम ना पंडित बुलाओ, हियाँ पूजा स्टार्ट बा। तू क्या हुआ हो? अरे उठबू महारानी, चपकिन रहबू तू उनसे। उठ जा रे, उठ, उठ जल्दी, उठ। का नाव बा तोहार? प्रेम पुजारी वही भैया। अरे तू सारे प्रेम पुजारी नहीं, प्रेम चोपड़ा हो। उठ सारे, उठ। कौन गाना होता है यहाँ पे? हमरे जाता गाना बजाना दूसर। दादा, झलक दिखला जा, झलक दिखला जा, दादा, झलक दिख चुप सारे, झलक दिखला जा, झलक दिखला जा। भाग, भाग जल्दी से, भाग। अम्मा, दादा। अम्मा ना सारे, निकल जा, नहीं तो बम मारा बब्बे। सुबेरे के पहर सारे और कौनो काम धंधा नहीं, भिखारी के मुँह देखे पड़ा सारे का। हे, हे। अब तू हूँ, दिमाग तोहार खराब बाटे, वही पीछे चल दिहो ऐसे ऐसे करत हाथी। अरे हमार बतिया तो सुनियो, भिखारी आए रहा, हम गिर गए रहे। और आज पूजा के दिन है, भिखारी का खाली हाथ ना भेजो। हे भैया, हे, ये का ले जाओ, हे। अरे नहीं, हमार कहे के मतलब ये नहीं रहा, हम बच्ची से कहेन, ए बच्ची, भिखारी का कुछ दे दे। तू गलत हर चीज के जान लेत हो। और ये बताओ पंडित जी के का हुआ, ये बताओ पहले। पंडित जी अब्बे आवत है ना। नहीं है, जब मुहूर्त निकल जी है तो। बड़े मुहूर्त वाली बात ना करो, मुहूर्त संझा के 5 बजे होत है। उ तोहार मुहूर्त है, पूजा के मुहूर्त ना है, संझा के 5 बजे होत है। जल्दी से जल्दी पंडित जी घरे आ जाए, समझो? ये हाथी हरदम बरबर बरबर लगाए रहत, कौनो काम धंधा नहीं करते, न करे दिए केहू का। सबेरे से सतवीं बार लीपित है, और अगर अबकी केहू आवा ना, तो पकड़ टंगरिया चीर देब हम ओके। दुलहिन, ओ दुलहिन, दुलहिन, ओ दुलहिन, पता नहीं कहाँ चला जा, सबही बलाए के हो, जात रहन दूसरी जगह, बलाए लिही इधर। निकर आओ जल्दी, नहीं हम जाई अंते। अम्मा, अम्मा डाकू! अम्मा डाकू? अम्मा डाकू! अरे, पंडित जी काहे परेशान हुआ तो भाई, वो डाकू है, उनका सकलिए बा खाली। नाउन है का? डाकू है। बाबू डाकू? अरे हे महाराज, हियाँ उबो। हाँ। पतोहिया ये पंडित जी हुआ, ये पंडित जी हुआ, तू बेसे भूसा ऐसे बनाए हो भाई कि का बताए दी हम। चलो ठीक है, बैठो। हाँ, ए नाउन ढील ना परो भाई, अंते जाए के बा हमें 5 बजे। अरे वो नाउन न होए, उनका सकल खाई नाउन, ये बाबू हमार मेहरारू आए भाई। ओहो भाई। मार ना खाओ आज के दिन, बैठो। गलती होइ गयो हो गड़बड़ दादा। काव करी, सवेरे से सात दाईं लीप चुके हन, पर पंडित आए के फिर इका गोड़ियाए दीन, फिर अपवित्र होइ गई। ओहो, कैसे नाउन है इन? ओ, नाउन ना है, तोहार मेहरारू हुए। हाँ। कैसे झेलत है इनका? अरे हम कहा चाची ना, एका आटा वाटा लाओ, थोड़ा गोलियाओ, पूजा पाठ होए भाई, 5 बजे निकरे के बा हमें कहूँ। हाँ। हाँ। पंडित जी चाय। चाय, चाय, ले चाय, चाय आप पियो, हम ई काली चाय ना पीत, हम गरम चाय नहीं, ठंडी में चाय में ज्यादा विश्वास रहे, तो कर रखियो। जा जल्दी कर, जल्दी जल्दी करे रहो भाई। और तू यहीं सगरो पी लिया था, हो तो 5 बजे वाले में काव करबो? देखो, हम दूध और दारू दोनों साथे मिला के पी लेते हैं। अच्छा, अच्छा। अरे भाई, तुम्हें तो हम जानी थे बचपन से बड़ा तेज हो। हाँ। हाँ, झूरे वाले हो तू। हाँ। और ई का लावा हो? ई असल बात आवत रहन है, उसने तिवारी जो है मूरी उचारत रही, तो हम कहन फ्री मिल जाए तो ले लिए। महाराज लीप गा, आओ जल्दी पूजा वूजा करवाओ। रेडी है ना उन? आओ चल। अरे चाची गलती से निकल गया, गड़बड़ भैया, आओ चलो। हाँ, हाँ, बिछाओ तो बच्चा इधर। आओ। असल बात में 5 बजे कहीं निकले के बाय ना। अच्छा, अच्छा, हाँ। जल्दी करवाओ। हाँ। हे, बच्चा थोड़ा सा आटा ले आओ तो, बनावे के परे ना, एक ठी चौकाओ। जल्दी से पूजा पाठ के निकले, 5 बजे पहुँचे के बाय भाई, टाइम दे दिया है ना। ए पंडित जी, हाँ? ई कौन शंख लिए हो? ई शंख ना आए ना, मेहरारू, गड़बड़ के मेहरारू चाची, ई शंख ना आए, ई मुरी आए, जिन्हें उचारत रहे, फिर मांग लिया, दे दी। अच्छा। हाँ, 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 हाँ। ले, जल्दी करो, 5 बजे में निकले के बाय कहूँ भाई। अरे पंडित जी, 70 सेकंड और बाकी है, और 70 सेकंड में निपटाए पाओ तो निपटाओ, नहीं तो हम जाए। ओम पवित्राम पवित्रम पवित्राम पवित्रम पवित्राम। पंडित जी, हाँ? ई मुँहा काहे लुकाए हो? कोरोना खत्म होइगा। वो असल बात है ऐसा ना, ना, वो, अरे गड़बड़ के मेहरारू, बात ऐसा है कि हम मुँह दिखावे काबिल ना है। ऐसा। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज। अरे तू है पंडित के पूजवा से मतलब बाटे कि पंडित के मुँह मतलब बात करा तू? अरे तू पूजा करो। गुड। चुप, चुप। ओम मंगलम भगवान विष्णु, शांति। मंगलम चुप तो है ये, हम जल्दी से हुए कहानी, नहीं फिर जाई हम। ओम मंगलम, राम, मंगलम, राम, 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 राम। बच्चे इनके गांठ जोड़ा तो, दोनों जने के। राम, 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 राम। ए नाउन, उनके मेहरारू गांठ जोड़ो, गांठ। जल्दी से। पूजा पाठ में 5 बजे कहूँ निकले के बा भाई, हाँ, हाँ, समझते हो, हाँ। है नहीं। लबर छबर पंडित जी, 70 सेकंड और बचा बाटे। 70? हाँ। चुप। बोल। ओम मंगलम भगवान विष्णु मंगलम गरुड़ध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलाय तनो हरि। पंडित जी, अब तो इन्हें का सुनाओ कथा, हम चलित बाटे। का ठीक है, हमार टाइम होइगा बाटे और हम रुक ना सकी, ठीक बा? 5 बज गए? हाँ, 5 बज गए। ए, पकड़ो तो कनाऊ। और ये का पकड़ो, मुड़ी। अब चली तहन। अरे, अरे पंडित जी, सात दाईं लीपे हैं, सगरो मेहनत खराब हो जाए, कथा सुना दो बस। असल बात, काल हो गए, 5 बजे पहले हो गए। अरे नहीं पंडित जी, पंडित जी करवा दो। परेशान ना हो, तू एक काम धरो मुँह में। हम टाइम लेते हैं। अरे, ई गड़बड़ तो पंडितों से ज्यादा अकताना है। एक तो मुँह में घुसेर दिन। दुलहिन, ए दुलहिन। अरे मारे, हाय रे। आज हमें तुम मार डलिया। अरे गड़बड़ भैया, 70 रुपया का टाइम मारत है यार, केहू भी उठाए गिर का उठा के पंडित बना दिए थे। और सुनो, 35 रुपया हम परसों मिलाए रहन, आज तुम्हें पूरा 70 खर्च करे पड़े, जो नाटक कराए हो। सुनो, मेहररुआ हमार कहे बा, काल 140 दे। हैं? हाँ। हाँ, तो ठीक बा, काल करा दे भाई। जौन कहबो तौन कर। चलो, चलो, जल्दी से।